आज के पूरा डाक बाँट दिहन है, खाली एक ठो पिन कार्ड बचा है, इहे दइ दी बस। है केउ घर मा? हियाँ आवा जाए। का हो भैया? नंदनी आपके घर मा के के नाम है? हाँ, हाँ, हमरे पतोहिए के नाम है। अच्छा, अच्छा, तो पैन कार्ड बनवाइन है, उहे आवा है। हाँ, हाँ, बनवाए रही। या लिया जाए। आप के हो उनके? बूढ़ा। अच्छा, अच्छा, तो साइन यहीं कइ दिया जाए। ओहो भैया, हम साइन नाई कइ पाइत है, अंगूठा लगाइत है। कौनो दिक्कत ना है, गार्जियन हो लगाइ सकत हो आप। ऐसे लाओ, पैडवे आज भूल गए, लगाइ दिया जाए, लगाइ दिया जाए। हाँ, हाँ, होइगा। 50 रुपया दइ दिया जाए। 50 रुपया दइ दी? कौने चीज का भैया? अरे, पैन कार्डवा आपके आवा है। तो तुका सरकार पैसा नाहीं दियत है? सरकार कहाँ पैसा दियत है? इहे जौन डाक बाँटा जात है, तोरे लोग दियत है, वैसे रोजी रोटी चलत है। अरे नाहीं भैया, हम तो सुने रहेन सरकार पैसा दियत है। नाहीं, नाहीं, सरकार पैसा नाहीं दियत है। तो एक काम करो, हमार लड़कवा 4-5 साल से नौकरी की तैयारी करत है, आपन नौकरिया ओका दइ दियो। अब जब तोर लोग का पैसा नाहीं मिलत तब का है?